अरे ई ढोढ़िया के आशिक बा, मनसेधुआ एकर भई नाबालिग बा। देवरा ई ढोढ़िया के आशिक बा। जवानी हो कोमल कली हूँ, कन्याकुमारी से मैं तो बली हूँ। ए, 150 रुपये सारे जुगाड़ कर दिए ना। डॉक्टर साहब नमस्ते। अरे साहब, कहाँ झूठे हमें नमस्ते वस्ते करता है यार? कहाँ कोमल कली वाली लेके चलता है? अरे गाना गाए, बैठे, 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 बैठे। हमें लगा यार डॉक्टर साहब आप हैं। नहीं, नहीं, बैठे, बैठे। डॉक्टर साहब ना, हम तो कंपाउंडर है ने। हाँ, तो कंपाउंडर है, तेका लेहर आने। अरे, तू हमारी पकड़े रही, ए अलावा तोहार बहुत पुरान है, दूसरे खाई दे। हाँ, तो रखा ही। हाँ? ससुरारी आई है का? कब है? झाड़ू रे माँ बाबू मरही क्या ई कुल? ए, त हम सोचे कि अब है मार देबै, हिसाब देखत रहे कुल हम। हाँ, हिसाब देखत रहा। देखत है ससुरारी आई है, कहा था कि नहीं, बना साहब चला गए रहे यूरिया में गेहूं फेंके। यूरिया में गेहूं फेंके? अरे हाँ, बहुत छोटवार बा भाई ने, का करी अब? अरे गेहूं में यूरिया फेंके। अरे उहे, करता है। उहे गेहूं में यूरिया फेंके। झाड़ू वाड़ू लगाई देवा कर यार, डॉक्टरी है, साफ सुथरा रख जाए ना तो। हाँ, हमेशा बात सही है। और रहन देता नहीं। का? यही। अरे नहीं यार, घाटा लग जाए यार 5000 के। हम फटाक से लतवा का हिसाब कर दिए थे। हाँ, करा। पकड़ा। हो गई, इतना दूरी बैठे था, उतना दूरी काम हो जाएगा। यहाँ हम खड़ा हैं। एक, बस, हो गई, हो गई। इतना दूरी। डॉक्टरी है कि होता है, का खुला भी है? का सफाई करनी? सफाई करनी का हुई? ना, मतलब भर्ती उर्ती खुला बा। ऐसा ना है कि इतना बहुत होई, चला। ला पकड़ा। मुड़ गया था। यार, तोरे समझ में आवे चाहिए, डॉक्टरी है, इन्हें साफ सुथरा रखा करे यार। डॉक्टरी कुछ लक्षण होते यार, समझा करे। ना, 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 हम जाना था कुल, हमें मत सिखावा। बहुत जाना था तू। डॉक्टर साहब, भला देखा रिपोर्ट में कौन निकला बा? हार्ट अटैक भवा। का? हमके रच के हट के रहा, मुँह चढ़ा है एकदम। सही, सही बात है। समझदार कंपाउंडर है। और का? हाँ। हल्के में लेता का मैं? 45 किलो। अच्छा, समझा। हाँ, सही। 45 किलो। तोरे हार्ट अटैक भव का यार? अरे, डॉक्टर साहब, देखा का कहा था? का कहता हो? अरे, वही कहा थे, फिर देखा चढ़ा है ना, वही कहा थे पाछे रहा है, का आदर ना है सही बात है। चाली ना समझा, अब वही समझावत है इनका, फिर मुँह न चढ़ावत है। यार राजू, हमें लागत इनकरे गुर्दों में छेद बा का यार। देखा देखी, तनी, देखा। ता, तू एकदम डॉक्टर साहब पगला ही है। का भे? हैं? ते देखा था जी, जोन पेटवा है ने, हैं? इहे आर पार दिखात बा ने, हैं? इहे लागत तुम्हें छेद दिखात बा। अरे यार, हमें लगा ओकर बेचारे गुर्दवा छेद बा यार। नहीं। नहीं। ना, गुर्दा उर्दा ना छेद तोहार यार। रुको, तोहार रिपोर्टवा देख ली। हाँ, देखा। हमें यार, हमें सरवा, अब हम पगलाई जाए तो ओकर गुर्दवा बेचारे छेद हो जाते। पगलाई जाते ही है, तू देखा था चार दिन से। एमे कहियो पन्ना बाटे। अरे रुका राजू, बतावत है कुल देखे। अरुण गौतम नाम है तो है? हाँ, हाँ। हाँ, चल भैया। हाँ, का लिखे हो? Both cerebral hemispheres show normal attendance, no facial, गुर्दा फेलिंग, किडनी फेलिंग और नो इंट्रा अरे दादा, दादा, काहे मेहनत करत हम बाटी ने? तो, बोथ इने फेफड़ा फेलिंग, वो करेजा फेलिंग, ना? फिर यही दाएं वाला, दाएं वाला फेलिंग, ना? सीना फेलिंग। हाँ, वह सीना फेलिंग। वो, और? वो करेजा डैमेज, करेजा, जो ना बताए ना है। हाँ, करेजा हाँ, और? वह डैमेज बा थोड़े से, यही ना तो छेद दिखा दे। किडनी देखा, किडनी। किडनी, किडनी, थोड़ सा सही बा, सही बा। सही बा? थोड़, थोड़ सही बा। गुर्दवा का, गुर्दवा जौन छेद कहत रहे। गुर्दा, यकृत, लीवर, बाकी सब फेल बाटे, बहुत दिक्कत बा इनकरे। बहुत दिक्कत बा। दारू पियत का लागत है? लागत पियत है। दारू पियत का भैया? नहीं ते। हाँ? नहीं ते। ध्यान से सुना। हाँ। हमसे डॉक्टर देखा। हाँ। What is your liver failing? हाँ। I in liver. हाँ, नहीं, नहीं, नहीं। पहले सुनबा कि ना सुनबा? डॉक्टर, डॉक्टर। हाँ। What is your liver failing? साहब, हमरे इंग्लिश ना होता है। हम आपको कंपाउंडर जो है हिंदी में समझाए अब भाई तो। अब हम हिंदी में समझाए। हम 8 तक पढ़े हैं। हम हिंदी में समझावत है, पहले इनका हमार सुन ले, तब ओकर बाद समझाए। हम इनका हिंदी में समझाए। पहले सुन, खड़ा हो। What is your liver failing? What is your करेजा फेलिंग? इन फेफड़ा लेफड़ा फेलिंग, इन ओकरे बाद मुड़ उड़ डैमेज का यार एक। देखत ना ये। पहले बताई देबा तुरंत, भाई हार्ट उठाई दे एकरे। लोढ़ा इस भैया। हाँ, इन बाएं वाला जंघा फेलिंग। ये वो गड़बड़ा गया। और इन, ये यार शायद वो है क्या? का बोलते हैं सर? यकृत? हाँ, हाँ, हाँ। इन यकृत फेलिंग। यकृत। अब एक कुल होता है ट्रांसलेशन कहीं हिंदी में बताओ। हिंदी में? हिंदी में। फट काऊ, काऊ? जोन कुल पता फटाफट। हिंदी में ऐसा ना है। का पाव इलिंग फिलिंग कराते नो? अरे राजू, तो हम हिंदी में समझा बताओ, बताओ, समझाओ। ऐसा ना है, तोहार आधा वाला यही फेफड़ा ना गायब हो चुका बा। जवान दरुइया पिए थे ना, मारे बाटे झरना का धई दिए बा। और लीवर तो है ना, बार बार जाए वाला दिक्कत बाटे, जाने? बार बार जाए वाला ना, रुक जा। अरे हमें पता। जल्दी जल्दी बताओ यार। हाँ, जाना। अबे और आगे देखे क्या? करेजा तोहार एको सही नहीं आई बाटे, कइयो जने तोहार लग गायब है करेजा। है ना? तोहार जवन दिल बाटे ने, कइयो जने अंदर धड़कत बाटे, कम मिल जाई। ज्यादा ज्यादा दिन समझ गया। काऊ? पहले अबे ओकर मुंह चेक करे एक बाटे। काऊ? बीमारी में रहा है। हाँ, अरे बैठे, बैठे। हाँ, बैठे। दे, दे हम अपन हाँ, आला दे। अलवा मार ले पहले। आला। अरे, आला है। हाँ, चेक कर बड़ा करता है। हाँ। खड़ा रहा, खड़ा रहा, कुछ बोलो। रच खड़ा। बा, हाँ, रुक जा। बड़ा और नहीं। मोरी माई हो। ए यार, हे राजू। इतना हिलता। पेटा खाली धगड़त आ यार। अरे, ये रुका, हम बताओ। ये बड़ा तेज धड़कत बाटे री मोरी माई। का करबे, गांजा पिए थे ने। ये 72-74 होत बाटे। नीचे बैठे, नीचे बैठे। बैठे, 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 बैठे। मुंह बाबा। मुंह बाबा। कहो? ई धनिया पाती कैसे न चपकबे? अरे यार, लागत काल चोखा खाए निकला रहे ना भाई, धनिया हरियर की पत्ती चखनी रह गई। ए, खड़ा ही मुंह तरह चखबे? अरे मोरी माई हो, गोटका खा खा यार। देखे, तू अब देखा ज्यादा ज्यादा 6 महीने और चलबे। 6 महीने। सुना? हम साइकिल बनवा लेब। 6 महीने और चलबे, जैसी मिले उले खोए, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड जौन हो, तोहार रिश्तेदार और जौन हो, जाए के बुलाए के मिल ले। कद बुलाए के 1 किलो सेब लिहे आवा करी। हाँ, पर तू ये महीने तू चलबा। तू यार डॉक्टर है, तू ही बन जाता डॉक्टर। अच्छा नहीं साहब, आप ही भाव कर। तो लगे जा भाई। पहले सुन ला हमार से, हमसे यही, मर गया भाई, ऐसे लागत बा। हमसे अरे सुनबे कि नहीं सुनबे? हाँ। देखा, 6 महीने समय और तोरे लगे बा, रिश्तेदार जितना हो ना, उनका सब बुलाए के मिल ला। अब देखा, तोरे पास टाइम नहीं रही। देखा, इन्फॉर्मेशन देवा दी है। दे दे, कुल दे दे, दे दे। अरे, इन्फॉर्मेशन। ना बतावे जब नहीं। बताउते ना, हमार का थई। चुप रहा ना। गर्लफ्रेंड भी पागल बा, तोका ना पता का? अरे, हम जानत हाँ, तो बताओ इन्हें। समझावा तो बोका कुछ। हाँ, कैसे ना रिश्तेदार बुला ली है। हाँ। कह दिए बिना 1 किलो सेब के वही है जिन में दुआ। हाँ? तब तो लिवर भाई इनका खराब भवा। तब चा आवे जाए वाला तोहार दिक्कत बात है ना? अरे मिठाई खा तू ना। अरे तो ए, ए, ऐसे पागल है भाई, ये जा, है ना? होएगी तोहार, दे चुके। ए, पकड़, पागल है सर। कुछ लेबा? अरे यार, ले चक्कर में सर, सरवा काऊ, काऊ बदनाम कर दे हमारा डॉक्टर जी अब। बदनाम कर दे, तब तक कहाँ तू चमकई है यार? दे 500 रुपये दे हो। पैसा वैसा ना। फोन पे करे, फोन पे करे, टाइम मारा। अरे? 500 रुपये मारा। पैसा? हम अपने मरवाई लिखा? हम मारे, मारे, फट मारे। हाँ, हाँ। ए सारे एक से एक पागल पहुंच जाते हैं ना। मारा, मारा, मारा। डॉक्टर साहब, दिखाओ ये बात। ओए, पहुंच गए, टिड़िंग, पिड़िंग। हाँ, दवाई है, तू एक हफ्ता बाद आया, तब भी मिले। ये तक एक हफ्ता पैसा मारे में आज दवाई चाहिए, देखे। ई देखे दवाई है, वो देखे पैसा है, दवाई वाला अगली जाए। ऐसा बता देता, मरा ही वाला है, 6 महीने ऐसा ना, रुक जाए, एंगा हम देसी दवा बताई देते, इधर कर, कनवा, कनवा। हाँ। रुक जा, बात ये है। समझावा यार। ऐसा ना है ना, जाए पऊ तेल डरवा लिया, प्लस का कह जात होता, जाना, चीनी ले लिया और जवाइन फाँक लिया। और कनवा में? नहीं, अच्छा। मुँह से, तो कनवा का दिक्कत कनवा में तेल डरवाया है। फाँक लिया, बताओ, जाओ यार, थोड़ा सा ना दिक्कत कम हो जाए। साफ होई कनवा? नहीं, वहाँ साफ अरे यार, भगवता ना। साफ ना है जा भाई, जा, अगली जाए। जा, जा। दवाइये ना देब, हाँ। अरे, जा भैया, हम 250 कम कर दिए हैं। तू यहाँ पकड़े से बुला ले रहे। अरे, तो ऐसे कर, बस दुकान ना चले, पहले पे करवा लिए, आदन ना ऐसे ही दे। इस सर बाबा के ढाई से 500 रुपये कुछ ले यार। नहीं तो जाना था ना बहुत। पहले बैठे। क्यों हम हराम के ना पहले बैठे। ओकर फेफड़ा लेफड़ा सेफड़ा कुल फेल बा। हाँ। तू सोचता है ओकर गर्लफ्रेंड रोक हम जाई? अरे नाही ना, देखत रहे, बड़ा सारे को एकदम बकायदे से इतना बताइए बेकार नाही है। बेकार नाही है। इतना बेकार नाही, ओकर अखियो की गड़बड़ है। आँख ओकर गड़बड़ का तू सहायता करता है? हाँ, देखे पैटर्न खोलता रहा ना। हाँ। भाई चाहे दो चीज दे चार। हाँ, तू बतावत रहा ना। बताए। चला हम जाई तब नाश्ता करे आई। जा नाश्ता करके आओ। जा हम आवत है फटाक से। आवत है। हाँ, जा। अब फटाक से हम आई। देवा तब 10-20 रुपये। जानते हैं यार, पेटीएम कुल पड़ा बाटे, तू खानवा खाई तो वो खानवा में कौन पैसा लागत बहुत है? हरामी है यार, जा। हम जानी तना क्या। हाँ। अरे नहीं तो एक से एक सारे पागल आ गया थे ने। चला 500 रुपये मिली, भाड़ में जाए, चला काम भरे तो मिली बने। हाँ।